अरे कहो, सबिया कहि दिया गा बाटे मंदिरी महिया भाग कहिया, अब गौवा महिया यहाँ खड़ा हमें घरा चले के हिम्मत नाहीं कहत बा तोहरे। अब्बे घरा वाले तोहरे काव कहिहैं, काव बोलिहैं, हमार तो जियरा वैसे धुकुर धुकुर करत बाटे। अरे यार, तू फोकटे में डरात बाटेउ। मने सदिया किहे बाटेउ हमसे सथवा तुहा हमरे रहे के बा, घरा वालेन के नाहीं। जान पायु है? और चलो चुप्पे मार सथवा हमरे घरा। देखित बा तुहे के काव छुई लिहे ना, तो एका जान लेव कि तांडव आई दी तांडव, गोर्रे अपनाई लिहे रुद्र रूप। समझियो मेहरारू हो हमार, तोहर रक्षा करब ना, फर्ज है हमार फर्ज। हे प्रभु, हे जगन्नाथ, प्रेमानंदी, इतना अच्छा और हमार किस्मत इतना ठीक रहा कि यह मेर का हमें मर्द मिला है। का बताई, हम धन्य होइ गए, धन्य प्रभु, धन्य। यही जीवन महिया हमें इतना सारा खुशी दे दियो आप कि का बतावे। चलो, चलो घर की ओर देखा जात बाटे। यार तू परेशान ना हो, तोहरे लिए अगर जो पूरे दुनिया से लड़क पड़ा ना, तो वनहू से लड़ब यार। घरा वाले का हुए, घरा वाले दो चार आदमी हुई है ना, ओकरे लिए टेंशन ना लियो तू। अरे प्यार करे ही तुमसे, शादी करे बाटी तुमसे, तू ही तो हो सब कुछ यार। अरे चलो यार, जल्दी भागते हैं, चलो घरा। जान पायु है, गौवा में ऐसे खड़ी रहबू, चार छह आदमी और देखिहैं, तो अब जाए घरा टून बोलिहैं, तो घरा वाले और गुस्सइहैं, समझू? चलो। अरे अम्मा, काव काव बनावे खाना महिया? संझा होई के बाटे, बताई तू चल के आपन सब्जी उब्जी काट लिया जाता है, आपन जौन कुछ करे वरे रहा, कह लिया जाता है, काव बनावा जाए? अरे ये बहिनी, जौन तोहर मर्जी कहे, जौन तोहर लोग के जियरा कहे, खाए पिए कहिया, बनाई लेउ है, हमहू खाई लेबै। काव कहिए, और अब बुढ़ौती महिया का हुआ, कहूँ मन कहा थे कि हई खाई, ऊ खाई। अरे ए मोटका, बड़ा दिन से बच्ची हमार मन कहत रहा कटहरे के सब्जी खाए कहिया। लाई आई तूर कहिया, अगर जो बनाई दे तू कटहरवा तो बहुत बढ़िया होई जाते। काव कही, एकदम से कब्बो कब्बो जिभिया कहीं पानी गिर जाते, पानी कटहरवा नाव सुनिया। अरे ए बाबू, देखा हम कटहरे वटहरे के सब्जी ना बना बनाए पाई, ठीक बाटे? ओका कटते हमरे लिए सांसत होई जात है, दुनिया भर का लाशा लपेट लिया था हाथे महिया। चलो अभी बैठ के छुड़ाओ ओका, हम ना काट वाट पाई, काट के केहू दे दिए तो हम बनाए ना देबे, ठीक बा? अरे ए बाबू, कटहरवा मंगाए दियो, तू काट के हम दे दी बाटन। और जिज्जी बनाए दे, जिज्जी तो कहतो बाटी कि काट के हम केहू दिए हम बनाए देबे। अरे मोरे राम रे राम, बाप रे बाप, ई काव देखित बाटे हम, यह उमर महिया। इससे पहिले तो हम अगर जो भगवान के प्यारा होई गए होई तो ऊ सबसे बढ़िया रहते। बाप रे बाप, काव बतावा दादा, ई काव कइलिस गोरवा दादा, काव कइलिस ई? ई काव कइ के आया रे? काव कइ के आया बहलवा, हरमियवा? आय, कैसे पूछ के यही करे बाटे? शादी बियाह भी ना इतना जरा रहे हो, तू बरा रहे हो, तपा रहे हो, आय? कि तू एकदम से बर्दाश्त नहीं कर पाए, जाके भाग के शादी कर लियो। अरे शादी बियाह तार ना हो तो ये का तो गुस्से मारे हमारे इतना कपार एकदम से समझ लियो, काव कही तो हमको मार आई। और के घर के इज्जत ही पूरा माटी में मिलाई रही सी, काव कहे बाप रे बाप, दादा रे दादा, खानदाने में आज तक के केहू मेर के कहीं नहीं रहा, लेकिन ई मारिस एकदम से पूरे इज्जत के सत्यानाश कर दिस। गाँव महिया मुँह दिखावे लायक नहीं राखिस। कवन मेर गौवा बहरवा निकरबे मोटका? अरे देखा, बहुत इज्जत इज्जत ना चिल्लाओ तुम, सब ठीक बाटे। हम्मे ई लड़की पसंद बा, हम एकरे साथे जिंदगी बितावा चाहित बाटे, और शादी कई है तो कौन बगत की बाटे, प्यार करी थे 7 साल से, का हम जानत बाटे, समझ पायो है? एक बात का ध्यान रखे रहो, जिंदगी हमका बितावे के, तुम लोग का नहीं। और कई दिन से कहा था कि तुम्हार शादी करा दे, तुम्हार शादी करा दे, दहेज के चक्कर महिया ना मारे कहिया हमार उमर पूरा चला जात बाटे, बुढ़ाई के तो शादी कराइबो हमार। अरे हाँ, हाँ, कहा दाँत वाँत झर के बाटे, बार बार पाक के बाटे, हाथ वाथ काँपे लागे, तू बुढ़ाई गए हो, तार शादी बियाह ना होता है अब, जौन तू ई काम कइ के आए बाटे, समझो? देखो, जादे अब केहू कुछ बोलो चालो ना, तो वही जादे बेहतर बा, समझ पाए हो? अरे शादी कइ लिहन बा, अपन भविष्य देख के यहाँ हम किहन बाटे, इनके साथे हम रहा चाहित है, इनके बिना हम जी ना पाइब, जिंदगी बितावा चाहित है इनके साथे, तो हम शादी बियाह कइ लिहन बाटे, तो कौन बगल कइ लिहन है, एका बताओ तो हम तनिक तो। अरे हमरो सपना रहा, हमरो अरमान रहा कि हमहू अपने नाती कहिया बियाह करब, गाँव जवार टोला मोहल्ला वाले कहिया नेवता हकारी देबे, सब अइहैं, हमरे नाती पोता के बियाह देखिहैं, नाते वाते के बुलाइब। पूरे सपना पहिया, पूरे अरमान पहिया लाए कहिया दुई छोर गोबर पटक दियो बाटे तू, और कहत बाटे का कह दिहन बाटे, कौन गलती कह दिया है? अरे सबसे बड़ा गलती कह दिया है, हर घर के सपना रहत है कि अपने बिटिया बेटवा कहिया शादी बियाह करें, लेकिन तू ई मंदिर में भाग कहिया मार के पूरा इज्जत ले लियो है, इज्जत। अरे ए माई, इज्जत होत कौन मेर है, तो हमहू बताओ तो, हमहू जाने कि इज्जत यह मेर होत है, कौनो बाजारी वाजारी मिलत हो जाए, कहिया खरीद लाई इज्जतिया तोरे लोग खत्ती, और दई दी गठरी महिया बांध के ढो, समझो है? अरे तोहरे सबका तो एका सोचे चाही कि हाँ, हमरे नाती कहिया, हमरे बेटवे कहिया खुशी कहाँ मिलत है, ओकर खुशी कहाँ बाटे, ओका सोच कहिया शादी बियाह करावे चाही, लेकिन तोहरे सब तो अपने स्वार्थ के चक्कर में थोड़े के दहेज पावे खत्ती मार कहिया हमें कहूँ भी लेके जाए कौनो खूंट में बांध देबो। अरे बाद कहिया अगर जो हम ना खुश रह पाएन तो वो जिंदगी नरक बनी, हमरो जिंदगी नरक बनी। लेकिन आज हम अपने मर्जी शादी किहन बाटे तो एकरे साथे खुश रहा जिंदगी भर। अरे अरे हाँ, हाँ ससुर, तू बहुत खुश रहबो, सबके देखेन बाटे और तोहरे बाकी बाटे। उमरिया हमार बीत के बाटे पूरा दुनिया देखत देखत, और तू चला बाटे हम्मे नबीसी छाटे, हम्मे सिखावे चला हो। अरे ए बाबा, हम नबीसी तुहे नाई सिखाइत बाटन, हम बताइत बाटे कि शादी कइ लिया के बाटे तो हमरे दुनो जने कितना खुश रहा जाए, एका हम बताइत बाटे, समझो? और हमार जिंदगी में अपने जिंदगी फैसला हम खुदे ले सकित बाटे, ठीक है? तोहरे सब काहे हमें इंटरफेयर करता हो? तोहार जिंदगी हुए, तोहार जिंदगी हुए, पैदा किहन बाटे 9 महीना अपने कोख महिया पाल कहिया, ओकरे बाद तुहे मुड़ी पकड़ के चलावे सिखाएन, हगा मुतब कुलिये तोहार हम धोएन साफ किहन, और आज तोहार जिंदगी होई गा बाटे तू। अब हमरे गुस्सा इतना लागत है कि का बताई, अब्बे तुहे हम कहूँ कुछ कहवे ना जाई। चला जा हमरे अखिया के सामने से ना, नहीं तो अब्बे जान जाओ तुम। अरे अम्मा, ऐसे घरा से ना हम ना जाबो अब। अगर अम्मा घरा से ना जाए होत ना, तो ई जनावे तोहरे लोग के ना होते कि गोर्रे बियाह कइलिन बाटे मंदिरी महिया। समझ पायो है? अरे हमरो हिस्सा बाटे घरा महिया। एक कोठरी हमहू जाए, चल मेहरारू लेके वहीं रहब हम। समझियो? अरे मोरे बाप रे बाप, राम रे राम, देखत बाटे अम्मा, ई हिस्सा मांगत बा घर में हिस्सा। हम्मे तो लागत बाटे कौनो का खवाए पियाए दिहिस बाटे, कौनो खवाए पियाए दिहिस बा। अरे ए अम्मा, हम लड़िका नाई है, ई में ना भरम पालो, हम्मे जो खवाए पियाए नाई दिहे बाटे। अपने जिंदगी के फैसला हम खुदे ले सकित है। अब इतना बड़ा हम होई गए बाटी, हम्मे कौनो चीज से खुशी मिलत है, कौनो चीज से दुखी मिली, हम्मे उहो पता बाटे। काहे तोहरे सब एकदम से ना ई दिखावे के दुनिया खत्ती एकदम से परेशान हो जात बाटे। तै चला जा हमरे अखिया के समनवा से ना गोर्रवा, चला जा, नहीं अगर जो अब्बा हम उठ गए ना, तो अब्बा तो भागे गल्ली ना पइबे, एका जान लेते, एका जान लेते। हमार काहे से ना एकदम गुस्सा के मारे एकदम बीपी ऊपी हमार हाई होई गए बा। देखो बप्पा, हम जाब तो नाई यहाँ से, एका ध्यान रख लियो, और जाब तो कोठरिया में जाब, घरा में, समझो है? अरे तो अब तू कोठरिया में नाई, अब तू हॉस्पिटल में जाबो, हॉस्पिटल में। और जो ये नानी है नानी ना, जका लइके आओ अपने सथवा, इन्हें कह दो उल्टे पैरी चली जाए वापस लौट के घरे अपने, नाई तो अब्बे समझ लियो, अब्बे तांडव मची और दू दू जनी एक साथे गिरबो, समझो? हे, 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 बतिया मानो ना हमार, चलो चुप्पे मार, चला, चलो कोनो दिल्ली बम्बई कोनो शहर चला, चला जाई, लेकिन तो अब यह ना रुको, यह ना रुको एको मिनटवा, नाई तो अब्बे तुम्हें अगर जो कुछ मारिन वारिन कुछ होए तो हमार का होई, हमार तो जिंदगी अब ऐसे पूरा सत्यानाश हो जाई। सही कहा थी बाबू, चला जाओ, अगर से समझ चला जाओ, यही तोहर खैर है, नहीं तो अब्बे अगर जो तांडव देखे कोई तो है, रुको 10 मिनट और तू। रुको सरऊ, यस तू नाई मनबो, रुको, रुको, बहुत होई गया तो तोहर, अब तू कुछ पाइन जाओ। अरे, छोड़ दियो, छोड़ दियो ना, हम आजे लेके ना चली जाई बा कौनी दूसरे जगह, और कब्बो दोबारा घरे नहीं दिखाई पड़ गई, लेकिन छोड़ दियो, रह दियो, अब ना मारो। अरे ए मोटकी, बेटवा हुए तोहारी, छोड़ दे तू का, कितना मरबू तू? कहूँ अगर जो कुछ होए वही गया ना, तो फिर जान जाई वही लागे। तू जानी तोहार काम जानी। अरे कुछ नहीं अम्मा, कुछ नहीं, बहुत याद कई दिया बाटे, देखत बाटे कौन मेर का बोलत बाटे, एक तो गलत कह के आए बाटे, ऊपर से ना जबान जौन में लड़ावत है कि का बतावे, अन्ना के बाद छोड़ब नहीं हम चाहे जवन होई जाए। अरे जीजी, बेटवा हुए, शादी ब्याह तो दिन करही के रहा, और कई के अगर चला आया बाटे अपने खुशी से ना, तो हमें कमे वाली दिक्कत वाली बात है, जवन में तू हमें गुस्सा आत बाटे हो। चलो छोड़ो हटाओ। तो भैया बाबू बहिनी, घर वालन की वजह से आज ये बच गए बाटे, लेकिन इन्हें छोड़ब नहीं हम चाहे जवन हो जाए। तो वीडियो अगर जो अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाओ, चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी हुई वो प्रेस कर ले जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।